समूही बियाह वाले आए रहन, जानू अम्मा हो। हम अपने बिटिया के समूही वाले बियाह हम ना कराइब। का कहू है, समूही बियाह हम ना कराइबू? नहीं। अरे तोहई का पता, उहै ना कहा बा, देहाती भूत न जाना कुछ, अकल ओकल तो बा ना। तो बताओ, हमरे अक्कल ना हो तो बता, तोहरे अरे अक्कल होई। अम्मा, अम्मा, दुई थान गहना मिले, 1 लाख रुपया मिले, हाँ। बेड मसहरी मिले, हाँ। जानू ना, इतना कुल सामानो मिलत बा। अगर कइ लेबू ठीके रही, उहे मान ला ऐसे होई जाई टेम्परवारी, घरे लिया रूम धूम से कई उठी बियाह। अच्छा, ई पहले बता, त लड़कवा देखे है? अरे, इतने निक के बाटिन, कौनो से बियाह करवाई उठे, इतना छुटुआ साँड़ कुल घूमत है। देखो, आ रहरिया में गई बा लैट्रिन करे। ये कोई है भैया? लागत है कुल दुपहरिया में ले ले मेहरारू चपका है, सारे निकलत ना है। अरे कोई है भैया? का भैया? अरे हम ई कहत रहे भौजाई। हाँ। तो हम आए रहे सुशीला घर, इहे हो का? नाहीं भैया, ई इनकर घर ना बाटे। कहाँ बा उनके घर? ए, होई वहीं कहीं बस्ती उस्ती में, जा देखा। लेकिन भैया हो। हाँ। का करे तू नहीं पूछत है यार? अरे वही आ रहे समूह बियाह के, मतलब न सर्वे करे आए रहे, उनका नाम हो ने। अच्छा। हाँ। हमरा नाम बा भैया। तोहार नाम हो? हाँ। कैसन नाम हो, तू बतात ना हुआ पर। अरे भैया, हम डराई गए जाना, हम सोचे ना कि उ समोही लोनवा वाला आवत हन, उन्हें डेट पे डेट पहुँचा रहत हन घरा एकदम, तबे हम डराई गए। अच्छा। हाँ। अच्छा, ई बतावा, तोरे घरे में बहिन बिटिया हइन? नाही भैया, एक ठे छोट ननद रही, बियाह कई दिहे, साल भर होई गए, और लइकिन कुल अबहीं छोट छोट हैं। हाँ। हाँ, तो भाई। सुशीला के उनका नाम लिस्ट में बाटे, सुशीला के हो भैया तब? अरे भैया, का बोलते, बस्तिया में जा, केहू और के बिटिया पतोह के नाम होई, केहू और के पतोह के नाम होई। अरे, तू बतावा, सुशीला राम अजोर। ना, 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 तू हम ना हई, तब वही गौवा में बाटन, गौवा में जा। अच्छा। हमरे आदमी के नाम दूसर बाटे। वैसे भौजी बहुत ललन टाप लागत हन तू। ए, का लार चुआवत है? जा तू अपन काम देखा, नती गाड़ू ले जाए के, इतना लार चुए देख तले में। इतना अच्छा खासा हमार मनई बा, और आ हन लिखा पढ़ी करे ते, आ हन पटावे भौजी के। इतना सरवा ड्यूटी लगाई देन, का बताई, घामे घामे दौड़े दौड़े सरवा करिया हो जात है। हाँ? राते रात में। का हो, और बतावा? पैसा भेजे का, तो पैसा भेजा ओझा जी ने। हमरे देखा का बिटिया है, एक तो उन्हें दुनू मिली कुछ करती नोरती नाहीं, ठीक नाहीं। देखा बियाह शादी करे बा, या त नाहीं बिहान करे के बा, पैसवा कुछ बचाए के रखे रहबा तब न बिटिया के बियाह हम करी। आजकल जानत है 4 लाख 5 लाख बियाह शादी में लागत बा, जौन हो। और जानत है ना, हमरे एक बिटिया बा, हम इतने धूम से शादी करब, इतने धूमधाम से करब, जौने अटी पटीदार सब देख के जर जाए। जरे के मतलब जानत है, गड़िया फाट के हे तरम हो जाए, समझा? हमें बहुत सब जरावत बा। एके पतोह बाटे, न एक लोटा पानी पूछे के, न खाना पूछे के। वो बेटवा के ऊपर गुमान करे हैं, और बेटवा के गुजरा वो अपने पर्स में करे हैं, कौने फेर में हैं, हबड़ाए जिन। चला ठीक बा, पैसा वैसा भेजा जिन, एक मिला तो ससुरारी बाटे, मेहरारू लेके पारा बा, आ एक मिला बा टेढ़ा सोझे देते बा, घरे खर्चा चली, पैसा को बचाए के रखे रहा। चला अच्छा ठीक बा, रखा जा, जौन दतुन कैले बरस कइके चाय पानी पीला, हम बोलाई पतोहिए देखी कहाँ बाटे इहे। का हो अम्मा? हाँ। हे राम रे राम, जब देखा तब बुढ़ाई दाई हाल बा, फोने में लइके चपकी रही है, अब पतोहे के देख के तो गणिये जर जात। अच्छा, अपने भतारे से ना बतिया जाई, तोरे बाऊ से बतियावाई। जब बतियाएल हमरे बाऊ से, जैसे लागत बा हमार माई तोहरे भतर के लगाई जी का? हाँ, हाँ, ये का मुँह जी नहीं छा कर है का? मुँह जी नहीं छा कर, तो हम मुँह ही वही लाए बाटे। हाँ, नहीं तोरे मुँह तोर बढ़िया बाटे। तोहसे तो निकई बाटे। अच्छा, ये पहले बता, खाना वाना ना मिली? खाए ना हुआ वहीं तो? देहे है खाना तो बनाई के? अरे हम ना देत और घर में केहू हइये नहीं बा। के बा घर में? तोहर बिटिया कहाँ गई? अब खाना पानी ना दे पौतीन, एक ठे हींग में पानी तो ना डालतीन, तो का खाना ना दे सकतीन? अच्छा, हमरे बिटिया के तो देख के जरत है। देख ले अम्मा, हम जरत उरत ना है देख के, लेकिन उतनी बड़ी पड़ियस होई गई, सहूर गुण न सिखिया, आज तोहे महतारी के ना देत हईन, जब तोहन सास के कैसे करिहे? कहा जाए खाना दे के, हमके बहनी तैयार रहे दे। हाँ, पच्ची हाँ, पीछे और जैसे तोहार एक बिटिया बा दू छे, बेटवा बाटे हरदम ओके पोलवत रहत हो, वैसे तो हमरो बिटिया पोलहे है। तो पोलहे हो तो एकर का मतलब है? और खाना ना दे सकती, जैसे पोलहे वैसे मांग के खाई लेवा तोहरे बिटिया ते खेले एक गिलास पानी मांगले, तोहर बिटिया ते देत है ही नहीं। जब तोहार बिटिया उतनी बड़ी बाटे ना दे, तो हमार बिटिया काहे दे? जैसे तोहार बिटिया पिरात वैसे हमार बिटिया ना। तो आपन बिटिया अरे ले राम रे राम। जैसे एक मिली हवा, बाटे है दहिजरा चोदा, जौन हम नैहरे में लेके पड़ा बाटे, बेरसत बाटे ये मेहरारू के। तो का करबू, चाहत है। संस्कार के असर बा, संस्कार जैसन देहे वैसन पैबू। तोहरे माई बाप बड़ा निक सहूर सिखाए हैं ना, नैहरे सीख के आयो, सास से कैसे रहे के कैसे ना, हरदम देखबू तो हरदम लड़त रहबू। तोहरे बिटिया से निके सहूर बा, अगर उनका जइहें सजवे ना, सुबेर में अइहें भुलुक्का गावत के टुहुक्का, जानू ना। हाँ। आयो, ऐसे हम देखा झगड़ा करे ना आए रही तोसे, लेकिन अगर मांग के खाए ले हो तो का कुछ घटियत का तोहरे बिटिया तू नैहरे चल जातू तो हमार बिटिया ना देते खाना पानी? लड़त हऊ, हट जा। अरे, तोहसे तो मुँह लागा बेकार बा, तोहरे मुँह लागा बेकार बा। अरे, तो चली जाई, फोड़ दे थोबड़वा बड़ा। देखा, हम का कही, बस सहूर से रहू। जब हमारे बुढ़वा फोन आ जाए, तभी झगड़ा करे चली जाई। हमारे बुढ़वा पतिया में देख नहीं जाते, एकर धरती करुआई जाते, एकर जब करेजा फाट जाते। तोहरी हाल बा, जवानी तू कौन कौन करम करे अबू माता? तै ना करे रहती, हमसे लगा जिन कर जानी, हम अपने बुढ़वा जब अपने बुढ़वा बतियाए से तब एकरे जरन होता है, एकरे जा, तोरे मुँहे में आग लग जाए, जर सुलग जाए, सलाई बार कैसे छुआई दे, भक से बारी जाए, पेट्रोल के बिना। जानू ना, जैसन बाटिन बनी रहे, भगवान बना रहे हैं, दगिए के रची हैं, जैसे मैया वैसे धियवा, ना कहते हैं लोग, जैसे काकर वैसे बिया, जैसे माई वैसे धिया। बुढ़िया छिनार पता नहीं का जानी कहाँ चली गई। हमरे जिम्मे इतना सरसों फैलाई देनी है। एक जे बिटिया रहा है, ये पसेरी खाए के अपन गायब होइ जाए ले। और का कही जाते कि ई बुढ़वा चड्ढी ना आ जाते, ये तेल ओल पेराई जात है, ये तेल पेराई, ये सब खाए पी चड्ढी, उ कही फैलाई दे है, फेंक देती, वहर चला जाए। आवे बुढ़िया, आवे बुढ़िया, अच्छा ननद रहे, आज बैठे बैठे खाती रहे, और जब करे भइल तो चली गए ससुरे। एक जे जेठान रहा, अलगाई गई है, अपन हम कितना काम करब, कितना करब? हमहू जाती छोड़ ओढ़ के, हमहू जाती घरे बैठब अब अपन। का करब, कितना करब, हमरे कितना जान बाटे, तो वैसे हमार तबीयत खराब बाटे। भौजी, पा लगी। अच्छी तरह भैया, के है भैया, हम तो चिन्हत ना है तोहे। अरे हम सामूहिक बियाह के तरफ से आए हैं। अच्छा भैया। ऑनलाइन करवा रहे हैं तोहरे घरे के। अच्छा भैया, चला, हम छावा चला भैया, चला, चला भैया छावा। कवन कमवा रहा? अरे तोहार नाम सुशीला है जो हमें? नाही भैया, हमार सुशीला नाम ना, हमार पड़ोसी है सुशीला। पड़ोसी है ना, हाँ। फार्म भरा रहे, उनका शायद बिटिया है, चाहे ननद होए। अच्छा भैया। उहे बियाह करावे को डेटा बाटे, तो उहे आ रहे पूछताछ करे बदे। अच्छा, अच्छा। ते भैया, वो हमरे एक ठे देवर बहू बियाह हो जाई। अरे, लड़की वाला बात है, अच्छा। माँ लड़को को तो बात ना हो। अच्छा, ऑनलाइन करा रही है, तब कमो होई। तब रुका, बोलाए देत है। अच्छा। हाँ, बोलाए दे। ठीक है। वैसे तू रहतू वहीं बोलाए दे, तू केहू के भेज दे, तू लड़का उड़का। वैसे तू बहुत ललन टाप लागत है। चुप भगवती गाय, नहीं तो हम दूसरे के माल टाल है। अरे, वो बात सही है भौजाई, लेकिन तू ना, बुलाए दे, अच्छा जल्दी बुलाए दे, हाँ। कैसे कही जाला, कैसे बोलाए बाबा? आय? तो गरमाए लागू हो। नदी गाड़ू ऐसे कहबा ना, तोहार गाड़िया पकड़ के कूच दई है, केहू जाने जाना, हमरे मारे कुल देवर है नहीं। अच्छा नहीं दीदी बहिनी, हैं? हाँ, ऐसे ही बोल जाता, प्रेम व्यवहार से बोल जाला। अरे का माँ? अच्छा तो भैया। अरे ठीक देखत हो मावा, ये कहतन बड़ी ललन टाप लागत हो। अरे। पा लगी। देखा, बुलावा। तुम्हें देख लिया ना तो पैलगी करे लागल, नहीं तो हमें ललन टाप कहत हैं। अरे तो बुलाए अपने जो घर की। हम जात है बोलावे ने। हाँ, अच्छा, तू जा बुलावा। हाँ, जात है बोलावे। चला, हम बैठा है, हम बैठा है गाड़िया पर। चला, ठीक है। ए बेटा, ये बैठा तनी बारन तोरे ढील दे ने। इतनी बड़ी हमारी का है भौजी? भौजी? का हो? आइयो खा के। सुबेरे इतना ले दाल बनाए रहो, भात बनाए रहो, सब्जी का भाई कुल दलिया सब्जिया? हम का जानी का है? सुबेरे हम खाली चाय पी के गा है खेते और उधर घूमे टहरे तनी, और का देखा थे खानवे ना बा, उतना खाना तो सब झम के ना बैठी है वैसे अरे खाई तो के। जा बनाए ले, गोड़ हाथ ना बा, तो दू गोड़ दू हाथ बा, बनाए ले वो तो। तो तू कथा भी दहो, भौजाई के था भी दहो। अरे बनाए तो रहे ना, जब खत्म हुई तो का करी? जब बनाए खाई ले। का जानी कितना बड़ा पेट भा बतावा है, तनी समाऊ को रख दे हो तू ही मसे। हाथ जा बनाए खाए ले, ढेर कर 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 जिन करू जानू ना आए। आए हो बड़ी दिन भर लवंडिया बाजी करी है, लवंडा खाए, लवंडा खाए घूमत रही है। आई ना बहन के खाना खत्म हो गया तो आई ना। तू बिना लवंडिया बाजी करे चली आओ हमरे भैया के लगे ना। तू का रहू देखे? नहीं, कुल बताउते रहिन तबे कि का कुल का बताइए, कुल मिला से खुदा रहिन, तोहरी ना कुल मिला रहिन, और तोहू कुल मिला ना बाटू, तबे तो भकर भकर बोलत हऊ। बहुत बोला जिन, जनते है, देखाते बा कितनी उड़न बाज चिरई हऊ तू। अरे, पता कैसे हमरा भैया की हऊ। तू पहले आपन देखा और हमार राह देखे के। अगर वैसे नहीं तो भाई कहिए छोड़ दे लात मार के, जानू ना है। हाँ, हाँ। जाते मन तो ही नहीं तो। जाते माई से बताई। हाँ, जा बताई हमार उखालू तो हो तोहर मैया। जाते मन भतारे के लुक्की लगाई चली आई, जानू ना है। हाँ, हाँ, तोहरी की नाही, सास ससुर के कदर ही ना रहे। हाँ, जौन मारे हम लुक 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 करे रहबू, आए हो दूसरे भगवान करे ऐसन भौजाई केहू के ना दे, मन कहा मारी कपड़वे फाट जाए। जा, जा, मारू ही अपने भतारे के, हमें ना, हमें मारे आइबू ना, तू अपने माई के मारा जाए, हमें मारबू तो मारा छितरा जबू, जानू ना, तोरे ऐसा बहुत देखे है लड़की पिटहिनी, जानू ना। हाँ, देख ले, इतना बड़ा इनकर दावा बा। बहिनी, वो समूही वाले आहन, चलबू आर लाइन करत है। कहाँ आर लाइन नाहीं होत बहिनी। तब का होत है? ऑनलाइन होत है। हाँ, वह ऑनलाइन करत है। चल, ऐसे कहाँ बाटे? पढ़े लिखे ना है, हमरे जमाना ही हुए का बे, बोलावत है। अरे का? ए साहेब, यहाँ आवा, ये बाटी, आवा। अरे बहिनी, घर आया आई रहन का? हाँ, आवत है। तोहरे घर जाई इतना काहे से, हमरे सास जानबे करत हो, हमरे सास के। अरे बहिनी, तोहार ससुर देश के माई बाय। का भाई, का? हमें तोहार ससुर नंगे देश के माई, तोहसे धीरे से बताए देतई, नाहीं तो हम बताहू नहीं आइत। हाँ, सही कहा तो हम। चला कराए तो कैसो चली जाए, नाहीं तो यहीं रहबे करी। अच्छा, ये देखा, आई गए। अरे राम रे राम। बतियाए ला। ई बतावा, तोहार नाम सुशीला हौ? हाँ भैया, हमार नाम, हमार नंदिया के नाम बा। अच्छा। हाँ। तो उनके बोला सकत हूँ कि नहीं? हाँ, हाँ, काहे नहीं? अच्छा, कुल बात छोड़ा, बिहान तो लोगन टाइम से पहुँच जाए 10 बजे, ठीक ना? अच्छा। चार जने जाए का, उससे ज्यादा ना है। अच्छा, अच्छा। हाँ, और ओकरे बाद जवन हो कि टाइम से पहुँच जाया। ऐसे भैया, का का मिली? का का मिली? हाँ। अरे, बहुत कुछ मिलत है, ठीक ना? बहुत कुछ मिलत है? हाँ। अरे, मतलब, बहुत कुछ, मतलब का? बहुत कुछ में तो बहुत कुछ आ जात है। एक सेकंड को बता दी, फोन आई हमारा। हाँ, फोन आई। हाँ भैया, आई हुई फोन। हाँ, कहाँ, का कहत रहो तू? उहे पूछत रहे, काउ काउ मिले? देखा, दुई थान गहना मिली। अच्छा। और ओकरे बाद जवन हो कि बर्तन पूरा मिली। ए भैया, गहनो सोने के मिली, गोल्डन के मिली? नहीं भैया, सोने न मिली, कुल चांदी के मिली, ठीक ना? अच्छा, एक मीना मिली और एक पायल मिली, ठीक बा? और ओकरे बाद बर्तन कुल मिली, और जवन हो कि 30-40 हजार रुपया खाते भाई, जवन लड़की हो। अच्छा। और वैसे चनियो मिले, चनियो में आग लाग बाटे। अगर देखा, अगर जुगाड़ पानी तोहार लाई, अगर कुछ ले देव करबू ना, हाँ, हाँ। तोहे बेटा देवाई देव, हैं? अच्छा, अच्छा। बेटा सही बात है भैया, हाँ, ना ले जाइए, घरा काम देई ने। हाँ। हाँ। तो वही सुत्तू। और का? तो बतावा तब का करी बतावा, बिहान आ जाओ टाइम से ना। हाँ, हाँ, जाते अपने सास के बुलाए और बतियाए ले, लिए चलिए। हाँ। हाँ। अच्छा ठीक हो भौजाई, हम जात हई। हाँ, हाँ। जा भैया जा। और हमारा ध्यान दू ने। हाँ, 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 चलो ठीक है, और फुल एकदम ध्यान रहे, जा। कमीशनवा जो नहीं ने, हाँ। 10% हमार रही, ठीक ने? अच्छा, अच्छा, चलो ठीक है। हाँ। हाँ, वैसे बढ़ाई देवाई देबा तो कमीशनो जो तोहार रही ना, बढ़ी जाए। अरे बढ़ाई का, जैसे लागल हमरे घरे का बतिया बढ़ाई दे दे। अरे घरे के ना बा, इतना जने कुकरा था तो बढ़ाई ना दे देबा। जाए दा दीदी, जाए दा, जाए। अरे बहिन, तू जानबू ना, जाए दा। अपने घरे में मामन उठा हाँ, ई तो है, ये है, दे दे। हाँ। वही में से लाई लू, गहना में दुई ठे मिली, धाई लू, के जी। अरे, तोहे पता बा, हमार सास जवन कंटाइन, हमार मंगी में के को बरवन। अरे, कह दू ना मिला हो। हाँ। बताई दू, ऐसे कह दू ना मिलल रहा। ओइसे बहिन, पता न अपने सास से कहा, पता न मनिहे कि ना मनिहे। अरे करी, तोहार ससुर बड़ी लोभिन बाय। हाँ, कई ले। अच्छा, जा। हाँ, जा, पूछ ला, बोला ला ना। तोहार एतकी आवे, ओक मन ना कहत बा का? चला, उ तो बड़ा मन उन कहत बा का हो? हाँ? जानत है ना, तोहार यहाँ 2 साल होइ गया था, तोहार आवे ओक मन नाई कहत बा। जानत है ना, तोहार बिना के नीक नाई लागत। हाँ? अरे राम रे राम, एकदम जवानी उबाल मारत बा तोहार बुढ़ाई दे, संभरत नाई बा। अच्छा, ओरे से अच्छा पप्पी दे दे, चुम्मा दे दे, तो राखी दे, तब बतावत है। अरे राम रे राम, ई तो एकदम I love you. बलबलान बाबू। जैसे लाग हमने से। अरे ये तो हम पतोहिया बाटे, ई जब बतियाइले तैसे आइके बीच में टांग लड़ावत। अच्छा तू रखा, हम तोसी बाद बतियाई। I love you. अरे राम रे राम, एकदम छिनार है छिनार। जवानी में तू का करत रहो, बुढ़ाई दा एकदम नरक मचाए देहो नरक। ये कुल अच्छा, चलो। बेटवा का असर चल, अच्छा, ठीक बा हो, बाद में बतियाई थे, ई आई के हरामजादी हरदम टांग टांग लड़ाए रहा। चुम्मा लेत हैं, चुम्मा चाटी करे हैं, ये मन का धोकरा था, चाबी दे। ये ऐसे सौरो सिखाए हो बिटिया के। खिनाई जात का? जब अपने भतारे से बतियाई, कौनो लोग बिटिहनी से कमाई का हम? अरे, कौनो लिमिट हो तो बतियावे भी देख, हमहू सबे बतियाई दे, ऐसे ना बा कि एकदम आरा फार न बिटिया देखाए, न पतोह देखाए, जौने मनावे भक्क से बोले, चुम्मा चाटी समनवे करत हो। कम बोल, का कौनो काम करे? कम बोल, कम बोलते है, ऐसे हम आए हैं, हाँ, समूही बियाह वाले आए हैं, जानू अम्मा हो। हम अपने बिटिया के समोही वाले बियाह हम ना कराइब। का कहू है, समोही बियाह हम ना कराइबू? नहीं। अरे, तोहे का पता, उहे ना कहा बा, देहाती भुच न जाना कुछ। अकल उकल तो बा ना। तो बताओ, हमरे अकल ना हो तो बता, तोहरे अकल होई। अम्मा, अम्मा, दुई थान गहना मिले, 1 लाख रुपया मिले। हाँ। बेड मसहरी मिले। हाँ। जानू ना, इतना कुल सामानो मिलत बा। अरे तो हम सुने रहे अपन 5 लाख रुपया मिलत है। हाँ तो उहे चल के बतियाइ लूहू। ओइसे अगर कइ लेबू ठीके रही, उहे मान ला ऐसे होइ जाई टेम्परवारी, घरे लिया रूम धूम से कई उठी बियाह। अच्छा, ई पहले बता, त लड़कवा देखे है? अरे इतने निक के बाटिन, कौनो से बियाह करवाई उठे, इतना छुटुआ साँड़ कुल घूमत है। देखो, रहरिया में गई बा लेटरिन करे। अब ओके बोला तू। ए बिट्टी, ए, छड़ियन के नाई खाए। इहाँ बा। और छड़ियन के नाई। ए, हमार माई हगहुम दुसुआर करे, का जानी का चिल्लात बाटे। का हा? बोलावा, वैसे होइ जाई ठीके रे, छुटुआ साँड़ भराती ने नहूँ। का छुटुआ साँड़ भरातिन? देख माई, एन्हें समझा ले, हरदम हमरे मुँह अरे, थगड़ा डिब्बो मुँह में चाप देबू का? ये अपने भौजी के मुँह में डाल लेती। तो है बलबलाना, उन्हें डाल ले एक डिब्बा, एकदम ठंडा हो जाए। पीछे पीछे चली आओ, जैसे लगत हम भाग जात रहे। का हो माई, का चिल्लात रहे? अरे, उ समूही वाला बियाह करे कहत है। चुप रहो, हम समूही लमूही विवाह हरगिज ना करब। जा भिखरियन की नाई हुई है, थोड़ थाड़ सामान पाई जाबे, हाँ, दुनिया भर तू तो एकदम तोहरे हिले त बा नोट ने, हमार भतरा कमात बा त नोट हिला हिला देत बा। आए हो बड़ी अरे बहिनी, इनकर भतार आज के होई गे, कल के हमार भाई, सब दिन हमार भाई, आज आइ गए, काल्हि के लवा। अरे तू जा तू करिया, भतार बनाई ले जा तू जल्दी, हमार जीव छूटल। ई ना तोहरे बाबू से बतियात रहे, तवन बतियावे ना दिहे। हाँ, ई जटुआई है, ये ऐसे माई हम सामूहिक विवाह ना करब। ये तक कह लेती बिट्टी ने। हम ना करब, तहूँ लालच में पड़ी गई अब। अरे सुन। वो देख, गरीबे बिदा सरकार चलाए बा, गरीबे बिदा। अमीरो अगर जाए के करिए त का मतलब बा? गरीब लोग खातिर सरकार बनाए बा, जेकरे कुछ ना आटत तो बा। एकदम बहुत बड़वार सही कहा था बिटिया। तब का ना, अकेले बाटी अबे कान खोल के सुन ले, हमार बिटिया ना करी तब कतई बिया के नाम मत लेही। अरे राम रे राम, अगर हमार कहा ना मानू ने, अपने भतारी के 1 रुपया ना देवे दे, एक मतलब बही बने, हमहू चली जाब, लइक बही जा देश परदेश, और जब तक एकर बियाह न करबू तब तक आइब न मुँह देखावे। हाँ, जैसे उ भतार के लेके निवास हम बाटे। हाँ, ये चुम्मा चाटी दोनों जने तोहू करू, इलू लू नहू करिए, दोनों जने। देखा, लाज नहीं लागत होई। तै उठा पटक जाती काहे नहीं? जाए तो ओकरे मुँहे पर जिंदा उहे लागल। पटक पावत है, तोही पटक दे। बहुत ज्यादा बोल।